अहि रे हमार दादा, एतना कुल बैगन फरा है दखनहिया के, तब्बो आ रही सबेरवा के सब्जी माँगे हमरे घरा। मने बताओ, ई टमाटर फरा है एतना कुल, एतना कुल बैगन फरा है, ई का अचार डाली? बनाए नाहीं पावत ही एकर सब्जी। देखत ही बहिनी, एतना सुन्नर सुन्नर ई बैगन फरा है, एका तूर के लइ जाके बनाए नाहीं पावत ही दखनहिया। आइ जाली सुबेरे सुबेरे हमरे घरे सब्जी माँगे, आज तीसरा दिन हुआ ओकर आइ के सब्जी माँगत। एतना कुल बैगन फरा है, एतना कुल टमाटर फरा है, ई कुल का करी? यही किया जात है, बियाह होइ जाई तब लइ जाई बनावे खत्ती। दखनहिया भतार काटी बहुत कंजूस ही, बहुत चापलूसी ही। आपन सामान बचाए के रखे रहत ही, चाहे उ खराबे होइ जाए, ओका मंजूर है, लेकिन आपन सामान यूज नाहीं करी, दूसरे घर से माँग माँग के काम चलाए ली। ओकर आदत ऐसे होइ गा है। अब एक काम करित है, दुई चार बैगन तूर लित है और लइके चलित है। रोज हमसे माँग माँग के लइके जालिन खा लिन, आज हम इनके बैगन लइ जाइत है तूर के और बनाइब। तूर लिहन बहिनी एक झउआ बैगन, चलित है आज संझा के बैगन के भरता बनाइब। आज खेते में राखी छीटे ना गए होइत और ना इनके बैगन हमरे नजर में आवत। आज संझक तो मजा आइ जाई बैगन के भरता खाए में। चली बहिनी घर के ओर चली जल्दी से, नाहीं तो अब्बे दखिनहिया कहूँ भतार काटी देख लिहिस तो बहुत गरियाई। जल्दी जल्दी लइके भाग चलित है बहिनी, दखिनहिया ना देख पावे बस। आज संझा के तो एकदम से पेट भर के खाब बढ़िया से, काहे कि हमार मनपसंद सब्जी हुआ बैगन के भरता। आज बैगन एतना कुल लइके जाइत है, बैगन के भरता बनाए के खाब संझा के। दखिनहिया भतार काटी बहुत होशियारी लगावेली ना, आपन सामान रखे रहली और इनके घर से उनके घर से लाए के रोज संझा के बनाए लेली खाना, बच जाला ओकर सब्जी। आज जब जइहें खेतवा में तब पता चली उन्हें। आज तो दखिनहिया पक्का है हार्ट अटैक पकड़ ली, कही कि हमार बैगनवा कौन चुराए लइ गए। अहि रे हमार दादा, ई कुकुरा का होइ गए दहिजरक पूत के एतना भूकत है। अहि रे हमार दादा, ई कुकुरा पगलाए उगलाए तो नाई गा है? अहि रे हमार दादा, कहूँ कुकुरा काट ना लिया हम्मे, आवत है यही वरियन भागत, हम तो भागियो नाई पाइब। एतना कुल बैगन तूर लिके रख्या हन मुड़वा पे कि हम भागी नाई पाइब, का करी हम? हई दहिजरक पूत करिक्का कुकुरा तो दखिनहिया घरा सारा दिना बैठा रहला, उ यही के रोटी वोटी खवावेली उ दखिनहिया। कहूँ दखिनहिया के बैगनवा तूर के लाइत है, यही के नाते तो कुकुरा नाई आवत है हम्मे काटे। अहि रे हमार दादा, ई तो हमरही ओरियन भागत आवत है, का करी अब, का करी, बचे कौनो चारे नहीं लागत है, का करी हम? दूर रे, दूर रे, दूर, दूर, दूर तरिक, दूर, दूर। अरे माई हो, अरे दादा हो, अरे केउ है, बचाओ, कुकरा हम्मे काट लिहिस, बचाओ। अरे माई हो, आहा, नाको हम गएन दखिनहिया के बैगनवा चोरावे, अब हम कब्बो नाई जाब दखिनहिया के बैगनवा चोरावे। भगाओ केउ, कुकरा हम्मे काट लिहिस, बचाओ। अरे दखिनहिया बहिनी, घरा में से जल्दी निकलो, जल्दी से, हम्मे कुकरा काट लिहिस, ये तहार वाला, जल्दी निकलो घरा में से बहरवा। अरे माई हो, अरे दादा हो, खुनाए दिहिस हम्मे, केउ बचाए लियो बाबू भैया, केउ बचाए लियो हम्मे। दूर रे, दूर सारे, दूर, दूर, दूर तरिक, दूर सारे, दूर। तोका डेरो नाई लागत है, दिन दिहाड़े काटे चल दिहा हो। आओ उठो बड़की जिज्जी, उ दहिजरक पूत रोटी खाए खाए बलबलाए गा है। अब उन्हें हम अपने घरे आवे नाई देब बड़की जिज्जी, देखो तुहें कवन मेर काट लिहिस। अहि रे हमार दादा, अरे बड़की जिज्जी, तोहरे तो बहुत खून बहत है, कुकरा दहिजरक पूत बहुत विधिवत काट लिहिस तुहें। अरे दखिनहा बहिनी, हउआ तोहरे खेतवा में से बैगन तूर के लावत रहन कि आज संझा के बैगन के भरता बनाइब, और लियो रहिए में हमार भरता बनाए दिहिस कुकरा, का बताई, अब तो हम्मे 14 ठो सुइयो लगवावे के परी। का बड़की जिज्जी, हई हमरे खेतवा में की बैगनवा तूर के लावत रहियो? हाँ दखिनहा बहिनी, ई तोहरे ही खेतवा में की हुए। तब्बे तो उ कुकुरा तुहें काट्या है बड़की जिज्जी, जौन हमार बैगनवा चोराए के लइके जात रहियो। हाँ दखिनहा बहिनी, हमहू के लागत है कि ई कुकुरा तब्बे काटिस ही। अरे बच्चा, जल्दी जाओ, पहिले पट्टी वट्टी कराए आओ, सुई उई लगवाए आओ, तब तसल्ली में बतवाओ। हाँ बड़की जिज्जी, चलो डॉक्टरवा के लगा पहिले दवैया ले आवा जाए। हाँ दखिनहा बहिनी, जल्दी चलो, बहुत पिरात है, बहुत पिरात है, का बताई हम। नाको गएन दखिनहा बहिनी, आज हम तोहरे खेते में बैगन चोरावे, ना गा होइत तो केतना बढ़िया रहा होत।